अरे भौजी दई के आँख में काजल, आ पौआ देख पहिन के छागल, जाली रोज घूमे कादीपुर बजारिया, जाली रोज घूमे कादीपुर आज तू जियत रहतू न, देखतू तोहरे लड़का के हम कैसे पालन पोषण करत ही। तू ना हऊ, लेकिन तोहरे बेटवा के हम ऐसन पढ़ाए के न, हम भले नाऊ हई, दूसरे के दाढ़ी मोछ बार बनावत हई, लेकिन अपने बेटवा के ऐसन पढ़ाइब न, ऐसन पढ़ाइब न, पूरा गांव जवार जिला में नाम रहे। फुलगेना देखत हऊ, तोहरे मरे पर भी तोहरे लड़का के हम पालन पोषण ऐसन करत हई न, तोहू का कहबू? चिंटू बेटवा। का पढ़त है बच्ची? क से कबूतर। क से कबूतर पढ़त है? खाना खाया? हाँ। कितना खाया? बोला। तनके से। तनके खाया? राजू कुल तोहे भी दूध बनवा के रखे है, कुल खाए ना चाहत रहना तोहे। एक काम करा जा ना। हाँ। तू पढ़ के खाना वाना खाए के, ठीक बा? ठीक। 1 घंटा सूत लह, ओकरे बाद हम जात ही तनी हम केहू घरे ना। ठीक। हाँ, आए तो कुछ चाहे लेके आवे के हो तोहे कुछ? कुछ चाहे? नहीं। चला ठीक बा, खाए ला बेटवा, ठीक बा? खाना वाना खाए के सूत जा, ठीक हो जाई? ठीक। हाँ, पढ़ा। चली का नाव से रे, पंडित जी बोलाए रहेन, उनका दाढ़ी बार बनावे के रहा। बहुत दूर ही घामे में जाए के मन ना करत है, लेकिन का करी, बेटवा के पढ़ाई के नाते जाही के परत। ए पंडिताइन, पंडिताइन, इहो हम्मे लागत है कि नहीं अंडा देई लागत है का, पता नहीं का करत है घरा में। ए अंडा देई लागत हो? आ गऊ? अरे त खाली दतुनिये हम करब कि पनिया लियाइबू? अब तोके पानी लियाए दरे देई, खाना लियाए दरे देई, तिही हगू देवा करब, उठा के फेंकू देवा करब। ई बात तू सही कहू। रोज जाई थे सरवा मच्छर काटत हैं जानू, अब आजू से ही हगब। सही बात हो, अपने हम गाड़ी से मजाक ना कर सकी। एक हाँ, त ही हगा करा, ही खावा करा, ही रहवा करा। नाही, हगा इहाँ करब, खावा घरे में करब। हाँ, तो यहीं पर रही के उठा के फेंके ना, फेंकबा आपन तू ही। इहाँ हगब, खाब घर। तू जवन सोचत हो, ऊ वाला ना है, मतलब हगब है, नाही, हगब इहाँ, खाब घरे में। ए, ऊ कुल छोड़ा, जा पानी लेके आओ, छोड़ा जाए दे। हगब चाहे जहाँ, जा तू पानी लेके आओ, छोड़ा। छोड़ा, जा, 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 पानी लेके आओ। पानी लेके मुँह ना धो पाऊ, तब मैं चला जाके मशीनिया पे ना। ले हे आवा, जा तनी, जा। हम कंफ्यूज होइ गए सरवा। हगब इहाँ, खाब घरे। हगब इहाँ घरे में, हगब जंगले में, खाब नाही। छोड़ा जाए दे। ए पंडिताइन, जल्दी लेके आवा, हम खुदे कंफ्यूज होइ गए, छोड़ा जाए दे। लेके आवा जल्दी। पानी ना हो, लाइनियो ना हो, चला गा। और बाल्टी में पानी ना भरा था। अरे यार, पानी की समस्या सरवा हमेशा रहत है। अब सुबेरे हम कुल्ला करे जाए लागे, सरवा को हेतनी से पानी रहा, सही से धो न पाए। निक ना धोता? अरे यार, मतलब धोए उतना सही से ना धोई पाए, पानी के नाते। अरे यार, चली जावा करा, कितना दूर है ना। हाँ, तो तू हूँ कम से कम भर सकत है, जब खाना पीना हम बनावत रही थे, तो सुत के खटिया तोड़त है आराम से एकदम। अब ले, खटिये इतना सही सलामत हो, खटिये कब तोड़े है? अब जो हमेशा सुते रहे, टूटबे करे। दे तेरी, जा देखा पानी होए ना हो यार, कहाँ जाई देखी? ना। जा, लूहिस लेके धोई ला। एकदम ना है। देखा जा, थोड़ा बहुत चुलिया वाले घरवा में से ले आवा। नाही, चुलिया वाले घर में ना पानी छुआ। मतलब हम सरवा को दतुन के बिना मुँह धोए रही? बगैर मुँह धोए खाए ले ना, कहाँ उहाँ सबका देखत हवे, क्योंकि पंडित बगैर मुँह धोए खात हैं। चला अच्छा, जा लेके आवा खाना वाना, जा। खाना लेके आई? जा। बगैर मुँह धोए खा लेबा? हाँ यार, पिए बिना पनिये देबे करबू। तो ओसे धोइबा? धोइब ना, तू लेके आवा, हमें धोवे के का करे के हम कइ लेबे, तू लेके आवा खाली, जा। लेकिन आज खाली रोटी बनाए है। हाँ? रोटी खाली बनाए है, नमक नाय के। जवन हो तवन लेके आवा, जा। इतना दिन सरवा खराब होइ गया, का बताई। इतना धैले बिहान करत। यह एक रख ले, जीभ छीले काम आए काल। लियावा जल्दी से खनवा, मुँह धोई भाई हम। जी नमस्कार। ए पंडित जी नमस्कार। का छेदी, तू तो यार इतना लेट कइ देहा, का बताई हम। अरे। सुबेरे से इंतजार करत हई तोहार। अरे पंडित जी, इतना दूर तहार घर हौ ना, आवत आवत रस्ते में हालत खराब होइ जात। अब जितना जीरा बा उतना त करते हई। अरे राम रे, चला ठीक हवे, कौनो बात ना हो, आइ गए है तब तनी हमार फटाफट दाढ़ी और बार बनाइ दे। अच्छा ठीक बा, चला बैठा। लेकिन एक मिनट। हाँ। तनका से हम आवत है तनी निपट के। कहाँ जात है? एक मिनट, आइ गए जाना, रुका। अरे कुछ काम उम बतइबा, कैसे जात है? अरे टाइम ना हो पंडित जी, तई जल्दी करे। मुतहु हगई न देबे, अच्छा, ई त ना रोक सकित ने। हाँ, हाँ, ठीक हो? जा। बैठा, आवत है। इनकरे घरवा केहू दिखात ना हो, अकेले पंडिये जी रहत हन का? न लड़िका बच्चा न मेहरारू केहू ना दिखात हो। खाली दू ठे सरवा कुक्कुर देखात हन। बेचारे के घरे केहू हबे ना करा, पंडित के देखइया दढ़िया छिलवाए के। का हो मोती नाऊ? और पंडिताइन ठीक बाटू? हाँ, ठीक है, बताओ तोरे घर के हाल चाल? एकदम घरे के हाल चाल ठीक बाटे, तू आपन बता। और पंडिताइन कहा थी? हाँ। एकदम बनी जात हऊ तू। कैसन बनी जात हऊ? जैसे मतलब खाए ओए के तंदुरुस्त हो जात हऊ। हमरे से एक सरवा खाई थे जैसे लगबई ना करत। खाना में हमें लागत ना खाता तू। नाही पंडिताइन, खाई थे लेकिन सरवा लगबई ना करत। तोहार तो का ना लागत? कुल्ला ना लागत? खानवा मतलब खाई शरीरिया देही ना लागत। देही ना लागत। त एक काम करबू का? का? जा तनी एक गिलास पानी लेता हो तू पंडिताइन, बहुत प्यास लाग हो। आज पंडित बगैर मुँह धोए खाना खाए लेन दतुअन कइके। बिना मुँह धोए खाना खाए ना? पानी रहबे ना किहा, लाइनिये ना रहा। हम तो सोची सरवा हमरे घरे खाली कुल आफत हो, तो सबकरे घरे हो का? पंडिताइन तनी पानी लेके आओ, तू गाँड़ धोवे खा हो। देखा कहाँ के आए गन, पानी जुगाड़ ना करें। अरे बाप हो पंडित। पानी ना हुआ, लाइनियो ना बा। अरे देखा, हौदिया, हौदिया में होए तनका उहै ले आवा। उ गाँड़ पोछ के आवा। अरे पंडिताइन, तुसे का बतावत हऊ, बताओ, हौदी के पानी से गाँड़ धोवत हन, तू कहा तू गाँड़े पोछ के आवा। एकदम तू तो जब पानी के जुगाड़ खुद उनका हगई पानी जुगाड़ नाहीं करें, तो हम कहाँ से देब? कैसे बतियावत हो तनी, आउ तू पहिले। अरे अरे बाप। मोती नाऊ है, तू आवा वैसे पोछ के, घिसनी कैला। अच्छा, वही वो हैं का गए ना? अच्छा, हाँ, दाढ़ी बनवा के रहा, आ गए, आ गए, आ गए। आवा। का दाढ़ी बनाई हम सरवन कर? बतावा, जे गाँड़ पोछ के आवत ओकर हम दाढ़ी बनाई। ऐसे बतावा, पंडित हन, कौने किसिम के पंडित हन? बतावा, जानवर से बेकार हन, गाँड़ दरेर के आवत अरे हन। फुहरापन बहुत करत हन, कहीं यहीं हगब, यहीं खाब, यहीं रहब, यहीं सुतब, यहीं बैठब। ए, पंडित जी। अरे, तोहई हम भूली गए सरवा, का करी? अरे, जानते? ऐसने का, कैसे आ गया? ढेला में पोछे है। का कहा था पंडित जी? कुछ ना, कुछ ना, मतलब बिल्कुल ज्यादा हमरे घरे के मामला ढेला में पूछे है। ए पंडित जी, हम काल हई का? काल तोरे घरे पानी आई जाए ना, काल आई तब काल तहार दढ़िया बनाई दे। नाही, दरअसल न प्रधान के कहे रहे न लेहि गड़वावे के अपने पहिया पे, घरा थैया ही हौ, घरे हम रहित नहीं जनते है, रहित पाही पे, एकरे वजह से जाना थोड़ा सा दिक्कत होत है, लेकिन कौनो बात ना हउवे, कभी काल बारिश होइ जात है ना तो गड़हवा में पनिया रहत है, टेंशन ना है। ए पंडित जी, हाँ? चला ठीक है, कौनो बात ना, पानी ना हम तहार बनाई देते, ठीक है, ठीक है? अच्छा, हाँ। पंडिताइन के दे हटाई तब न बनाई। ए, तू जा, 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 घर में जा, जा, हाँ, हटा। चला ठीक। यही बनाई दी पंडित जी। अरे, यही बनाई देबे, और कहाँ जाबे? झोलवा तनी हमार थमावा त। अच्छा, का ठीक, कहे है? ठीक, ठीक, हम ले लेते। अरे यार, कहे हो तो घरवा से कान्हे बैठा आई होई, तैसन बतिया। नहीं पंडित जी, अब का बताई तोहार। हाँ, चला पंडित जी, ला शीशवा पकड़ा। हाँ यार, शीशा बड़ा बढ़िया लिया है। अरे तनी हमार पहले मोछिया तनका सेट करा जाना। अच्छा, ठीक बा। हाँ, है ये तनका बढ़िया। देखा, देखा यार, सुना, ऐसे ही जौन बढ़ा है ना, ऐसे क्रॉस है, ऐसे सीधा काटा है। हाँ। ज्यादा गड़बड़ाया जिन देखा। अरे पंडित जी, यही करत करत देखत हमार का स्थिति आई गयो, तू बतावत है। काटा। पंडित जी देखी, पनिया तो ना हो, का करी? चला, अरे अच्छा, यार, कौनो वैसे बात काट नहीं। दो, वैसे। हाँ। अरे पंडित जी, का करी, तोरे घरे पानी ना, तोरे का गिल गिल चाहे ना। हे भगवान, ई त तई बहुत नासी है सारे, तई हमरे ऊपर थूक देहे। चुप रहा राजू, नहीं तोही से बहुत शरीफ है का? ढेला में गाड़ रगड़ रगड़ आवत ऊपर। अरे तू पंडिते गाड़ रहा है, कौनो तोर नाऊ के गाड़ थोड़ी है। अच्छा, समझे? पंडिते गाड़ लागत, भिलाई से आ हो का? राजू नहीं तो भिलाई से ना, उ चाहे ढेला में पोछाई, चाहे कागजे में, पंडिते गाड़ होता है। तो के नाई छोट जतियन के थोड़ी ना हो। अच्छा, चला, तार ऐसन दाढ़ी बनाउब, तोहूँ का कहबे? लिया। ऐसन मतलब? अरे पंडित जी, ऐसन दाढ़ी बनाइब ना, जहाँ जाबा ना, वहाँ देखिए, तो कहिए बढ़िया कहाँ के दाढ़ी बनाए हो। हाँ, ठीक, बनाओ। लियावा। बिना पनिये के काम चलाई न तब? खड़ा होई बनाओ, तनी क्रॉस में ऐसे काटे, हाँ, ज्यादा थुआ ना, हाँ, आराम से, हाँ। पंडित जी, अरे तनिक छुआई गई, कैंचिया पुरानी है ना, चमड़वा पकड़ लेहे से, अब हाँ हम नाही, जैसे ना कैंचिया तनी पुरानी रहा तो थोड़ा सा छुआई गए ना। हाँ, चल ठीक है, ऐसे एहरौ काट, एहरौ। हाँ, हाँ, ठीक। ठीक है। ए तनका छाँट, पहले रुक जो, एहरौ। ई तनका छाँट, ई वाला हल्का से। हाँ, पंडित जी। ये हम। बस? बस, अब ऐसे यार, यही बगल। यही बगल, यही बगल। ले आओ पंडित जी। ई कहा थी पंडित जी, तार मेहररुआ बहुत मस्त है। का कहे हैं? जैसे देखे उखे में बढ़िया है, ई कहा थी। कौनो गलत, हाँ, गलत तो, निकाल। हाँ, तो उतना ही देखे जितना चल जाए। गलत निकाल, हाँ। ई कहा थी तहार मेहरारू जैसे बहुत अच्छी नहीं कहा हाँ, थी, तो अच्छी है ये, हाँ। चल। एक बहिन वहिन है उनकरे पंडित जी। का करबे तैं? नाही, जैसे कहा थी बहिन वहिन तो होबे करिहे ना। अरे तो बहिन है तो उनके बहिन से तैसे का लेना देना है? जैसे जाने चाहती हैं कि ना हैं, अकेले हैं, माई है, माई बाप ना है। दुई ठे हैं, दुई ठे हैं। अच्छा, अच्छा। करिया हैं गोर पंडित जी? गोर हैं। हाँ? घरवा कहाँ पंडित जी? घरवा रामनगर पिलकिछा। रामनगर है? उहाँ तक तो हम तो नौआनी करे जाबे करी थे घरवा। हाँ, तो कृष्णापुर गाँव है, उहीं ना बगलिया, उहीं है। अच्छा, ये। अच्छा, उनकरे बाबू के नाम का है पंडित जी? उनकरे बाबू के नाम का? उनके बाबू के नाम ललता प्रसाद है। अच्छा, ललता प्रसाद, कृष्णापुर ना? चला जाब कहियो तब मिल लेब ना तोहरे बुढ़ऊ से। बस। ठीक हो पंडित जी? नेकरुआ के बरवा काट देते ननका। हे पंडित जी, गन्हात है यार राजू तू एकदम। आदत तई है, गन्हात हम हई। अब हमें नाई समझ में आवत हूँ राजू। तोरी नाई मछरी मुर्गा थोड़ी न खाई थे, हम खाई थे खाली साग सब्जी। पंडित जी, अब घरे जाई, तोहार हम ना बहुत अजीब किस्म का आदमी है राजू तू। अरे यार, नेकुरवा में काटा बरवा। यार राजू नहीं तो नौरा आदमी है, का नाम से रे तू राजू नहीं तो हक गाड़ ना धो राजू नहीं, ढेला पोछ का आवत है, का नाम से कहते हैं, एक तो हम छू दे तुम्हें राजू नहीं तो हमरे समझ लो ना, एक चीज बताई देई? हाँ। पंडिते हन जवन कि तोहार बियाह शादी होइ जाता, नहीं तो ना हमेशा लड़ुआ ही रहत है। अरे त हमहू नाऊ है, हमरो बिना केहू बियाह ना हो जानत है, जेकरे दुआरे न जाई न, त उहो बिना बियाह ही रह जात है। अरे त नाऊ एक दाई नहीं आए चल जाए, लेकिन पंडित बिना गए कैसे बियाह हो जाए? राजू बिना नाऊ बियाह हो जाए, पगले है और का? ऐसे कैसे हो जाए बताओ? कैसे ना हो जाए? बिना नाऊ का आज तक कत्तू बियाह ही ना भय। अरे तई खाली मटकई ढोवई जात है ना, पंडित मंत्र ना पढ़ी त बियाह कैसे होए? मटकी केहू भी ढोई सकत है। अरे राम, जब तक हम उनकर नेवता न बाटी, जब तक उनकरे मड़वा के अथुआ न करी, का नाव से रे, उनकर बियाह कैसे होइ सकत, बतावा? पगलई है का? कौने दुनिया में जुइयत है? नेवता त अब आदमी वैसो भी बाँट देत हैं, अब कहाँ नाऊ बोलावत हैं? अरे अब ना बोलावत हैं, कैसे ना बोलावत हैं? अब मान ले नेवता बिदु ना बोलावत हैं, लेकिन उनकरे घरवा के जौन कमवा हउए, सिलिया लोढ़वा पीसे वाला जौन ओढ़ा के पीसत हैं ना, उनकर त बियाह उ अब ना हो जात मेहरारू अपन ही कह लेती ना, अब नाऊ के ना बोलावत हैं, चल ज्यादा हमसे बहस अब तो पंडितउ ना जाते हैं राजू। कैसे ना जाते हैं पंडित? कहाँ जाते हैं सब? कैसे ना जाते हैं? अरे सब डीजे और मोबाइली में और माइकी में मंत्र चालू अरे उ कॉमेडी वीडियो देखे होबे ताई, रियल में सबके पंडित, बिना पंडित के बियाह होए त यह बताओ हमें बुद्धि। जब बिना पंडित के बियाह ना होते, बिना नाऊ कैसे बियाह होए राजू? चुतिया है का तू? तब नाऊ है तईने? हाँ। तब नेकुरक बार काट। आराम से। अंदर में चौकत है, मारब सारे, वहाँ मुड़िया टूट जाए तोर। ए पंडित जी, का करी? ओहिम कुल राजू तोहरे नाक नेकटी कुल लगा हो सरवा, कुछ कैसियो ना डोला तुम राजू। कपड़ा उपड़ा ना लिया है? कपड़ा कहाँ लइका है? हमें का पता, हम पंडिते के सोचे रहे। त ई के था भी राजू ना, हमरे गमछा का पोछे से करम से। हम सोचे रहे पंडिते का ये दाढ़ी बाढ़ी बना, तू तो राजू सुअर से बेकार है। पंडित के सुअर कहत है रे? और का राजू, तू जब ढेलत गाँड़ पोछत है और अपने हगा से करम एक चीज बताई दे, तैके बताई दे, पंडिते गाँड़ है। अरे समझे? पंडिते गाँड़ हो तो बिलाई सा राजू, जैसे हमारे वैसे तहार। कैसे तोर और हमार? तै सारे नाऊ है, हम पंडित है। कैसे एक हो जाए? तोर सारे नाऊ के गाँड़ हो, हमार पंडिते के हो ना। को भैया, ये कुल बात होत का? ओरिया कैसे कहत है तै? अरे जे देखा तो से कहा थी यार। उनसे तै का कहबे, तै हमसे बात करना। कैसे ना बताइए, ये तू बतावत जा यार, ये सरवा। हाँ बतावा, कैसे पंडित के गाँड़ अलग होत है, एकर गाँड़ अलग होत है? अच्छा, इनकर बड़वार होल देहन भगवान। कह दे, तोर मछरी मुर्गा वाला हगत है, हमार सादा वाला हगत है, समझे? अरे भाई, तू दाढ़ी मोछ बनवावा आपन, हम जाई कैसो घरे जाना, पता न कहाँ से तोरे घरे आइए हम। कायदे से बनाओ, एक बार टेढ़ होए तो समझे रहे। ठीक हो। ये नेकुरवा में काट अब एक हाँ, राजू ने थन्ने को फकरम ना काटा, समझाए, हम कुल नाक लगा हो तोरे। अरे राजू ने भक्त बेकार है, राजू ने तो। अब हम छोड़ छाड़ चला जा, समझे ना, हमार भक्त हम ना करे तोहरा तो। जो निकल, जो निकल। पैसा दा हमार जाइए। पैसा नहीं मिले, जो। अरे? जो। पंडित है तो एकर मतलब का राजू रे रे करबा हमें फालतू के, हैं? देख, ज्यादा जबान जिन लड़ाओ, नहीं तो वहाँ एक आँख दे देब हम। मरबा तोरे में तो। मारब रे। मारब। का करबे? इनका पंडित जी दुआरे बोला जिन, मारे जिन समझे? सारे तई बहुत बनत है, हैं? दुआरे बोला के मारत है तू? दुआरे का रे, हैं? आज दुआरे बोला के मारत है, हैं? छोड़, छोड़। छोड़ी काहे के? पंडित एक तई सारे धरे है, हैं? पंडित है तो एकर मतलब का? पंडित है एकर मतलब का? हमें तू दुआरे मरा। हम मार। अरे, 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 अरे। सारे नहीं थे। बाबू साहब देखा था? बाबू साहब, देखा बाबू साहब, घरे बोला के बाबू साहब मारे थे, देखा था? देखा था, घरे बोला के मारे थे। सारे ज्यादा मुंह बनाइबे ना तो लतियाई देबे। हाँ। पहले बता, तुमने लड़ा था कितना बिना? अरे बाबू साहब, देखा था, घरे दाढ़ी बोले, बनो भी तो बोला, ऊपर से हमें मारा था घरे बोलाई के। घरे बोला के मारत है रे। और का राजू? पूछा पहले, दाढ़ी बनावत है सार, उल्टा सीधा काटत है और तमीज काटे से, ओकरे बाद पैसा मांगे सार ढेर के। ढेर का हम नहीं बाबू से जितना मार हो उतने मांगे ना। मांगत है उतने। अच्छा, ये बतावा, खाली यार मोछ बनाए से 5 रुपया काम करे हो कि नहीं? 5 रुपया देत है ये की? ए, सारे। बाबू साहब, 5 रुपया हमार होते ना, तो 5 रुपया लेके क्या करबा? तई के कै रुपया चाही? हमारे उतरा पूरा 50 रुपया। का यार, 50 रुपया ना दे पाओ? अरे बाबू साहब, तू ना जनबे राजू। अच्छा, ये बतावा, न क्रीम पोते, न कुछ, खाली ये मोछिए तन्नी सेट करे से दाढ़ी बनावे कहे, वो सार बनाए से ना, एक उतना दूर से हम साइकिल चलाए के दूसरे गांव से आवत थी, इनकर दाढ़ी बनावे तो आई जब आई ओकर ना होए। आई जब आई हम तोहे देई। और का देबा ना भाई तू? अपन फॉर्च्यूनर भेज दे होई तोहे आने भी ना। हाँ, ढेला से गाँड़, अरे बाबू साहब, ढेला से गाँड़ रगड़ के तो गाँड़ धोवत है ने, फॉर्च्यूनर भेजिए हमें। ए, ज्यादा तई जिन बोल, चल निकल। ज्यादा का बोली, हमार पैसे तो हम जाई, समझा? पैसे ना मिले। काहे ना मिले? 5 रुपया तई ले ले आपन, 5 रुपया ना, हमार पूरा 50 रुपया दे, नहीं तो अरे यार, तुमने झगड़ा मत करा, हमार बाबू साहब देख ले। तोके हम बात बताई? हाँ बाबू साहब। चल, उभरिए तोके हम ना, हाँ। के बात समझावत ही, बात समझ ले। ठीक। कहाँ जात है हो? आय? कहाँ? जात है तो ओरिया काम रहा। तो हे झोला वोला के ले जाए हुआ। आवत ही, आवत ही, आवत ही, आवत, 2 मिनट रुका। तैं। हाँ। पंडितवा के हाथ गोड़ पकड़ के, मतलब हाथ गोड़ जोड़ जाड़ के, ओकरे मेहरारू के पटाए के ले भाग जो। ओकर मेहरारू ले भाग जाई? हाँ। भोसड़ी वाला घरे बोलाए के हमें मारे हो ना? हाँ। एकर बदला चुकइहैं सरऊ। और बाबू साहब, कौनो दिक्कत होए त? कौनो दिक्कत होई हमें ना? ई बाबू साहब, लेकिन कुछ हो देखा जरूर। और है ना, पंडिताइन तो आज हम पटाइ के छोड़ब चाहे जैसे। अरे बिंदास, जवन मन त तवन कर। हाँ। हाँ, हम हई बस। टेंशन के दागो, चल। आज बाबू साहब ने पंडित आवत बा। चल। पता नहीं का करे लागे ना, वो सब जाए। ए, पंडित जी, पंडित जी, माफ कर दे गलती है, पंडित जी, हम ऐसे दोबारा ना होए। बाबू साहब समझाओ पंडित जी, दोबारा ऐसे अरे पंडित जी हाँ, हाँ, चल भाई, हमहू कहत रहे, जितना काम करे उतना अपन पैसा ले, जाने? पंडित जी, हम अपन औकात भुला गए रहे, पंडित जी। हाँ, पंडित जी, ठीक, ठीक। माफ कर, पंडित जी, पहले माफ कर, पंडित जी। अच्छे समझाए। हाँ, चला ठीक, तनी हम 1 मिनट आवत है, तई थोड़ा सा। अच्छा, ठीक, ठीक, आ गए हम अब, है ना? ठीक है, जा, जा, जा। हाँ, ठीक है, जा। ए, बाबू साहब। हाँ। गा सरवा। अब गा ना। गा, एक काम कर तू ना, जा, ठीक हो? और कहना से तब तक पंडित आए, हम ना आज उन्हें सेट के पक्का लेके भाग जा, देख ला। और पंडित जी हम, अगर हाथ में लेबे? नहीं, पर ई कहत रहे, बाबू साहब हमरे साथे हरदम रहबा ना? हरदम खड़ा है तोरे साथे, लेकिन बाबू साहब तू खड़ा है ना, तोहार हम मतलब ना, तू हमरे भी तो खड़ा, हमार तोहरे भी तो हरदम खड़ा हो, ठीक है ना बाबू साहब? लेकिन सुन। हाँ। अगर ते आज पंडितनिया के लेके ना भागे, हाँ। फिर काल ते जिंदा ना दिखाबे। बाबू साहब, इतना हमरे आज अपने अथुआ के हम अथुआ दिखाइब टैलेंट। हाँ। नौवानी जितना करे है पूरा ना पूरा झोंक देब इनके पटावे में हम। हाँ। बाबू साहब, तू खाली हमरे साथे है ना? तोरे साथे खड़ा है ही। हाँ। तो कुछ भी कर, गलत हो रही तब तोरे साथे खड़ा रहा। बस बाबू साहब, बस जा। हाँ। जा, आज हमने पंडिताइन पक्का पटाई लेब, जा। हाँ, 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 चल ठीक हो। हाँ, भाग के ले जाबे, फोन करब तो हम। आज पंडिताइन, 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 आज पंडिताइन के चाहे जैसे ना पटाई के हम लेके भाग जाब, चाहे जैसे। पंडिताइन। का मोती दाऊ? अरे पंडिताइन, बैठा, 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 पंडिताइन। कैसन? अरे पंडिताइन, भुइयां तू का करे बैठा था? अरे उ सब लौकत है ना तब। एक बात है पंडिताइन, तोहार जितना ना सोच ल, हम इतना छोट जाति के, लेकिन तू हमरे बरोबरी बैठे तो जितना पंडिताइन, ये तोहार ये खासियत हमें बहुत पसंद है पंडिताइन, पंडिताइन। कहाँ बहुत खासियत है? हाँ, पंडिताइन देखा तू कितना बढ़िया लागत है, देखा। तोहार होठवा देखा कितना मस्त लागत ना। जैसे पंडिताइन देखा, हम झूठ ना बोलते, जो आप कसम अपने नौवानी खाए कहा तो पंडिताइन, तोहरे जैसे मेहरारू हम देखे ना, इतनी मस्त मेहरारू पंडिताइन। तू पंडित जी के साथे कैसे रहा तू? तो ढेला गन गाड़ धोवत है उनके, तू साथे कैसे रहा तू? ढेला कहीं गाड़ी के बात ना है। हैं? उ कहत नहीं हगबो करब। ए जी बप्पा, ए पंडिताइन, एक बात कही तो है, हम एक काम करा ना, का कहूँ कहे, ए पंडिताइन, आज एक बात कहे रिसियाबू ना? अरे कहा जल्दी जल्दी कहा तन से। पंडिताइन, तू ना हमें बहुत पसंद हो, जहिया से तोहरे घरे दाढ़ी बनावे आई थे ना, हरदम तोहे देखी थे ना, हमें तू बहुत अच्छी लागत तू, लेकिन हम पंडित के डर से कुछ कहित नहीं पंडिताइन। उ तो पहिले दिन से हमहू तू पसंद रहा, लेकिन पंडित का बहुत थुआ करत है ना, फुहारपन करत है। अरे पंडित के साथे तू पता न कैसे रहत ना, गन्हौरा आदमी बतावा, कहा थे कनाउ से रे, हमरे हगा से तो गोबरी होत पोथात है, का बोलत है, ऊपरी। तो एक काम करबू का, तू इनकर घर दुआर छोड़ दे। हाँ। हमहू बहुत बढ़िया बनवाए है, ठीक है? पक्का हो? और का? अरे हम देखे के नाऊ है खाली। कई तल्ला हो घरा? अरे तीन तल्ला बनवाए है। के के रहत है? अकेले है हमरे घर, केहू ना, एक हमार लड़का हो का नाव से रे बेचारा, उही पाले पोसे बड़े हम ही कुल करी। केहू ना हो? ना। तब चला तोरे घर चलब हम। हाँ। हाँ। सही में? बढ़िया हो घर है ना? अरे तू चल के देखा पहले नंबर। तब चला तोरे घर चलब। चलबू ना? हाँ। हाँ, हाँ, रुकी रहा। अपन समनिया ले लेई ना। तो पंडित अउते होइहें, चला निकल लेवा जे, ठीक है? कहाँ गए हैं पंडित? पता न फिर हगे गए होइहें और कहाँ जइहें। दिन भर में 10 दाई हका थे। तू हमरे संगे रहा, हम दिन भर में एक्के दाई हगी। एक्के दाई? हाँ, हाँ। हाँ, तो चला। चला, आवा। साइकिलिया ले ली तनका। अरे, जब घर हो, तो अगर साइकिलिया? अरे, हाथी के दाँत दिखावे के दूसर होत है, खाए के दूसर होत है। हाँ, दिखाई सबके हम गरीब है, ठीक बा? चलो, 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 चलो। हाँ, रुका रहा, साइकिलिया घुमाई ले। आवा, आवा, पंडिताइन, आवा, चला। अबहीं हल्का महसूस बा, ए। अरे, लागत दूनो मिला गएन। हे पंडिताइन, तनी यहाँ आवा हो। कहाँ गऊ यार? हमेशा ये ना हमरे जैसे जनात गन्हौरे समझत हिन। ई लागत गुस्साई गइन का, चली देखी कहाँ हैं, देखी त। पंडिताइन, देख। इहूँ ताला बंद है। आखिर ये कहाँ चली गइन? हम्मे लागत भैंस गोरू त नाई देखे गइन का? चला अब वहाँ आई हैं, तब तक आराम कइ लेई। अरे का हो बाबू साहब, कैसे नउवा चला गया? नउवा चला गल कब्बे उते। अच्छा, चला। अरे, उ सरवा बहुत बकवास करत रहा, जाना, हमरा गुस्सा लगत रहा। अब बताओ, इतनी से खाली सेट कइ दे से बताओ, 5 रुपये कम देत रहे का? सही बात है। लेकिन नउवा तोहरे पंडितने के लिए भाग गए। का कहा? जौन सुना है। फिर से कहा तनी था? नउवा तोहरे पंडितने के लिए भाग गए। देखा, मजाक हमेशा सही नाहीं लागत, जाना। मजाक का करे करे जाइन? आय? सही बतावत है? सही बतावत ही। लेकिन ई बताओ, कौनी ओर गए है सरवा ऊ? अब हम का जानी, लेकिन एहरा से आई हो ना, ज्यादा दूर ना गई हो, नहीं सरऊ के जा, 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 दौड़ के देखा। आज यही पाती कहीं अगर उन्हें न मारे ना, हे बाबू साहब, आय? तू जात है घरे का? हाँ, हम घरे जाब। जा तब तू जा, हम उन्हें आज मारे छोड़ब न बिना। होई गे काम, जा सरऊ लिया भाग गए, हमार दुश्मनी होई गेल सूल। अब चली हम अपने घरे दुआरे। सही हो? भागा पंडिताइन। का भा? अरे पंडितवा आवत है, भागा पंडिताइन। भागा पंडिताइन।